है, अब उनका हम ये रे बहिरी आई। आयो, हाँ दीदी। हाँ। हमार दुल्हनिया आई है इसी, हाँ? आ रही बहुत देर भा, का जनी कौन बार के गई। पता ना कहाँ गई है, जान लिया कब से वही अम्मा, आज हमरे बहुत जोर पियास लाग रही। हाँ। इतनी हमार आदतिया खराब कइ देबा, इतनी खराब कइ देबा कि हमार एकदम कुछ मने ना खाती अपने हाथे कइ दिए। हाँ। वही खटिया पे ये जान लिया पानी और खाना सब वही पर, कि पियास लागत, एक गिलास जैसे पियसिया लागे तैसे पनिया ले जाए दे दिया थे। इतनी आदतिया हमार खराब कइ देबा कि ये जान लिया हमार कुछ करे मने ना का। तो अब पियास लाग बा। सुकुवार कई के बगल होई गए। बगल होई गए, वही घेरे बहरिया नहीं। पियास लाग बा, लेकिन ना हिम्मत कैसे तो पतुआ न रहे तो पानी दाना न करे। का करिए, रतिया खराब कर देबा, का तो ऐसे मारा पियासन के। अब का करबे करिए, हमार पतुआ बहुत बढ़िया बा। हाँ। और ये जान दिया हम बढ़िया है ये बा, पानी बिना झुरवा, सबका ऐसे पतुआ दिया, ये जान दिया जैसे हमें देवा, ऐसे सबका दिया। हाँ, सबका दिया, हमार पतुआ बहुत बढ़िया बा। एकदम ये जान दिया, तनी गौवा राशि बा कि ना हमसे लड़ाई, ना कुछु, ना कुछु। वैसे चाहबे करी बहिनी। जौन बाटे, मिले तो सबका वैसे मिले सपोर्ट। ए चाची। हाँ। अरे, हमरे बूढ़ा देखे हो? हाँ, देखेन तब का आवे हैं, बैठी। कहाँ बैठी रहू तू? कहाँ तो पहले हम तुका कब बस छोड़। या इनके दीदी के लगा आन, तुहा कब बस हेरा था, ये जान लिया। वही पिछोरवा तो बैठी रहे। पिछोरवा बैठी रहे बहिनी, इतना तेज तेज हम गोहराए ने बोलबन कि पिछोरवा बैठी मोबाइल देखत रहन हैं। और कोई मोबाइल में बिजी रहे हो। आजकल बिटिया पतुआ मोबाइल में बिजी रहे। पियास लाग रही है। तो लइके पी लिए एक रहा। ये तो हमारा आदतिया खराब कर दे हो। पूरा थक गए है ना, देख, अबे का आइन घर देख के एकदम पूरा हमार देह सुलुक गए का जान ले, हाँ। का? पूरा ऐसे सब परा बा। बताओ, बर्तन वर्तन कुछ ना माजू, हाँ? बताओ, गोबर वोबर सब ऐसे रखा बा, नहीं कि ला भैंसिया का थोड़ी सी कोयरे डाल दी। ऐसे ऐसे का करते? बताओ, पूरा घर के परा बाटे, तुका करे ना चाहिए। बताओ, तू इतना तारीफ करते रहो पतोहू का, पतोह का जो बर्तन तो मांजे परा बा। कहा थी बात तोहरे अगवा? तो इज्जतिया नहीं लेत बा तोहार, तो का बा, ऊपर से भूसक ऊपर लीपन करत हो। सब कमावा के है बा, ई सोचे कि हाँ, ऐसे ऐसे करी ते केहू के ठुल जाए ना। ये सो करते ये तो ना के पूरा काम कर बनावे ना, आज हम पूरा थक गए, बहुत दूर गए हैं वीडियो बनावे, और वहाँ से पैदल हम आए थे। हम भैया कोनो काम ना करबे, जाए के कहीं। बताओ बहिनी। कोई सब्जी रोटी बना दी, बढ़िया को बनाई सब्जी। हाँ, जाए। थक गए। अब इतना मार डारी हो जाए के। क्या गुजरो, अब तुम्हें बनाए खुराए दियब, जो अब तुम्हें बनाए खुराए दियब, आउ हमारी यहाँ बेइज्जती करावे। अब इनका बनाए खुराए दियब। रोगू है ये, वो तरह तारीफ बतलात रहो पतोहू के, अब आए के देखत तो है। तुरंत आज तुम्हें ऊ कह दी। खवाए दिए, बनाए दिए, उनका खवाए दिए। अब ये जान लिया हमार मूड खराब होइगा, अब ये जान लिया, अब घरे चली बताई। अब ये जो नुकरत रही ना, एकदम ये जान लिया कि कहत है हम वीडियो बनावे गए रहन, हम थक ही गए हैं। और का? हाँ। अरे फरुआ भांजत रही नहीं, वही फरुआ भांजत रही हूँ। थकी गई। कोई मोबाइल चलावत है। देखा तो मुँह मांगा इनका, ये जान लिया, जौन करत तौन ये जान लिया, तो तोहिन खोपड़िया चढ़ाए हो क्यों दूसर? का करी, जौन हुआ हमरे एक जने है। एक जने है। बेटौने झटुअर बाटे। तब फिर जब बेटौए झटुअर बा, तुहूँ कहती हूँ पानी ना ले आई, हेंगी में दाली में पानी ना डाई, तब के कहत बा जा मांज ले। चली नहीं तब ये जान लिया कि खौरियान बा, ये जान लिया नहीं तब उहे हुए। बची रहू ना तो बाझिन जाए। अरे, उनका उबाय बाजी है। चली आ दीदी। हाँ, चला। अब आए बिहान आए। हाँ। फिर आए बिहान। ठीक बात है, उहे। ठीक बा, आऊ।